हाँ, टाइगर वही है। आज तो यार देखत ही कौनो सारे मुर्गो ना देखात है। हमहू देखे टाइगर भैया, देखावे नहीं भाई, तुम मुर्गा का करी अब। अच्छा बता निहुरिया। हाँ टाइगर। तै नहाए धोए के आए रहे कि नाहीं? ना, ना, लेकिन धोए रहे। धोए रहे, हाँ? हाँ टाइगर भैया। का धोए रहे बे? अरे कपड़वा धोए रहे, लेकिन नहान ना रहे। दस सारे मलिच। कहत रहे धीरे धीरे चला, मानू नाय ना। अपना गिरबे भऊ, हमहू गिरवाऊ। अच्छा चला उठा अब। अरे उठ जा, उठ जा, ना मनबू? अरे मान जा रानी, अरे मान जा। चला उठावत ही, चला। तोहरे न ऊपरा है बैठ के। रोज मिलत रहलू चेतापुर गढ़िया में। गोरी रोज मिलत रहलू चेतापुर गढ़िया में। ए टाइगर भैया, ए टाइगर भैया। का बा बे निहुरिया? आज पार्टी होए के चाही बरवार। पार्टी तो होबे करे साले। हाँ। आवे दे सारे का। हाँ, आवे दे। आवे दे। देसी मुर्गा बने यार। हाँ। आवत हा। आवे दे। लागत है सार दारू पिए हा। पीबो का साला, बहुत साला हरामी है। आवे दे, आवे दे। रुक, रुक, रुक। रुक यार। का बा भैया? का बा भैया? टोपी निकाल सारे। टोपी। टोपी निकाल, निकाल सारे, टोपी निकाल। चश्मा। चश्मा निकाल दे। अच्छा, घड़ी निकाल सारे। घड़ी। रहा दे भैया, काहे बिना? आय भाई, भाई। निकाल सारे, घड़ी, घड़ी निकाल। घड़ी। साले चाकू निकाल, काट दऊँ भाई तोका। घड़ी दे, घड़ी दे। जल्दी निकाल सारे। दे, दे सारे। साइकिल खड़ी कर, निकल हुई है। हाँ, ले भैया, ले जाती, ले जाती। साइकिल खड़ी कर। हाँ, ले जाती। का बा भैया? और का ले? और कुछ ना ले? कुछ ना। कुछ ना ले सारे? ना बा। हाँ, तो सर मोबाइल ना ले। ए टाइगर भैया, इनके कपड़ा बड़ा नीक है। तोका सारे कपड़ा के लगी है, पूरा पर्स भरी है। निकाल सारे मोबाइल निकाल। मोबाइल पर। मोबाइल निकाल, पर्स निकाल। निकाला। ज्यादा सारे मार खाए तो हम नहीं फूट गए भाई। Purse, purse. गंदिए के निकाल सारे। चप्पलिया जो है टाइगर भैया फेंक रहा है। चप्पल निकाल सारे, निकाल सारे। चप्पल निकाल। रहा दे चप्पल भैया। निकाल। चल साले, आज खूब माल लूटा आज तो हम खूब माल लूटे आज, खूब मुर्गा खाब, खूब दारू पियब, खूब मुर्गा खाब, खूब दारू। का बताइए भैया? अरे सारे, वह देखे कि साधु तपस्या करता है। हाँ। चल, उहुक लूट लीन जाए। चला, चला, तब तो आउ दारू पियब हम। जितना कमंडल उमंडल हो, सब छोड़ लीन जाए। हाँ, हाँ, हाँ। निहुरिया। हाँ, टाइगर भैया। चल सारे जल्दी। चल, त साइकिलिया खड़ी कर देई। चल, आज माल खूब लूटे के मिलता है। हाँ, हाँ, आज दूसर की बार आता है। आज इनके कमंडल छोड़ लेई थी। हाँ। चल सारे, बोला ओला मत कह दे। ना। सारे नहीं कि मारत का है टाइगर भैया? तो का भाई ने खोखे जहाँ? का माछी चली गई यार, हम गतैया में। चल सारे, माछी चली गई। हाँ, चला बोला नहीं लेके। ओ भाई, ओए, ओए। लगभग है सारे। रुक जाओ बालक। महाराज। चोरी करना पाप है, भगवान तुझे कभी नहीं माफ करेगा। भगवान, भगवान। हाँ विजय टाइगर, भगवान। हम चोरी न करब तो हाँ, भगवान हमका खाना खिया दिए का? हाँ, खिला देंगे। हाँ, बतावा। कैसे खाना लइया खियइहें हमका? मैं तुम्हें एक मंत्र देता हूँ, उसी का जाप करना। कोई कितना भी कुछ कहे, खाना भी खिलाए, मत खाना। चला ठीक है, ना खाब। तू हमका मंत्र बतावा। हर सांस में नारायण का जाप करना। नारायण, नारायण, नारायण। एक बात जान लिहा, अगर खाना ना मिला, कल हम सुबेरे से लइके पूरी रात खाना ना खाब। फिर के बाद सुबेरे तोसी आइके मिलब। अगर हमका भगवान ना मिलेन और हमका खाना ना खियाएन, ई चाकू देखत हा, तोका एक दाएं ऐसे काटब और एक दाएं ऐसे काटब, यही बगली नदियो में फेंक देब। ठीक है, चला हो नेहुरिया। चला, चला भैया, ताइया। इनका डलुइया ले जाई? ले जा। नाहीं, ना ले जाओ। अरे, तू पाप दे देबे बाबा। अब तोसे हम सुबेरे आई मिलब। ये खाना खाई ले। हम ना खाब आज। चला खाई ले। कई दिन ना खाब ना? जी। चला खाना खा। हम ना खाब खाना। चला खाई ले। भैया रे, नेहुरिया। हाँ। ये सब खियाए बिना मनिहे ना। सही कहा था। अब घर द्वार छोड़ के आओ, चला हियाँ भाग चली पहले। हाँ, चला। चला। चला, चला, चला। मारे यहाँ जीव बियाए ले। जीव बियाए ले। जा पहले। अरे भैया, मैं बहुत भूख लागत है। पापड़ खाई ले। भूख लागी है। भौजी कहे नहीं खाए, खाबे नहीं भरी, या चला बगिया में हमका। तू देखे ना का कहे से? वो तो चूतिया आता है। तू ना जानता, जब तक भगवान आज खाना ना लइ आए नहीं, तब तक खाना ना खाए। मर जाबे यार। तो तोका भूख लगी है हमारे। तोका एक चप्पल से मारा, पेट भर गए तो है। जा ठीक है, हम बैठे हैं। कहा थे भैया? हाँ, बोला। बरतिया तो आवे में टाइमे है। हाँ। हम कहा थे ही, हाँ। वो जोन आपन बड़का जंगलवा ना आया है। अच्छा। वही किनारो दू ठी आदमी बेचारन बैठा है, कब्बे से हम देखत है भूखा पियासा। अच्छा, हाँ। ना हो चला उन्ने बेचारन के भोग लगाए दीन जाए। ठीक है, चलो। बड़ा पुण्य का काम होए। और का? चला? आओ चलो। अरे भैया, हाँ। हमका लागत है बेचारन मुँह लटकाए बैठा, बहुत भुखान है। हाँ, हाँ, चला, चला। आओ चला, दे दीन जाए बेचारन कुछ खाए पी ले। चला, सही है, सही है। अरे, देखा था बेचारन कैसे मुँह लटकाए बैठा है। हाँ, हाँ। जानता है? हाँ। चला, बरतियो आवे में टाइम है, समूह बुला लीन जाए बेचारन के खाए पी लीन। ठीक है। ला भैया, खाना खाई ले, देखा तो बहुत देर से परेशान है। पानी लाई, हाथ मुँह धोई ले। ना यार भैया, हम ना खाबे यार। अरे भैया, हम देखा तई कब्बे से घामे में परेशान किनारे जंगले के बैठा है, भूखा पियासा। देखा यार भैया, तू जनते ना है, हमका के साधु कहे है कि भगवान खाना खियावत हैं और मार मार के खियावत हैं। अब हम देखे चाही थी कि भगवान कब तक ना अउते और खाना कब तक ना खियउते। अरे खा ले भैया। नहीं यार भैया, तू सब परेशान जिन हुआ, जा भैया। हमार बात सुना, भगवान जब अइहे ठीक है, देखत ही कैसे मुँह लटका है घामे से, एक रोटी खाए के पानी पी ले, फिर संझा के हमरे खिया बारात आवत है, मन कहे चला आया खाई ले, घरे जाए खुद भाई घरे चला जाए। ना यार भैया, खाना आज ना खाबे भैया, फिर कबो खावा जाए। अब हम वही शर्त पे अटल ही, हमका भगवाने खाना अइहे खियइहे, तबे हम खाना खाब। अच्छा भैया, हाथ मुँह धोए के पानी पी ले, ना खाबे तो। भैया, जिन कहा, भैया, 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 खाए जा यार भैया, अब एक दा कई दिन, दुई दा कई दिन, पीछे ना पड़ा। यार, अकेले ही, अयह बा पानी एक बाल्टी, हाथ मुँह धो के खाई ले, नहीं जब भूख लगे तो खुदे खाबे, और संझा की बारात आवत है हमरे खिए चला आया, हम जाते हैं। हाँ, जा। हाँ, चला आया भैया। चला यार, नमस्ते। ये बहुत बढ़िया बनाया है, कितना महकत है। ये सरे नहीं धइ के चला गा, हाँ। ज्यादा मारत काहे हैं यहाँ? ज्यादा भुखान है? अपने मारा था, अपने भुखान नहीं। अब चलते ही और अंदर। चला। ये धइ के ही चला गया, हाँ। अब मन लागे, ये ललचुआवत यह ही। सही कहा था। चला और अंदर चले। चला। उठा। बलिया चला आया इतना बड़ा जंगले में। हमें लागत है भूख बहुत जोर। तो रहवास ना लाग गया है। का करी यार, घरे तो चार दाईं खाई था अबे तक हम। हमार लतवो खाई लेबे अबकी बोलबे तो। नहीं, हम ना, हम जाब घरे। तोरे चक्कर में भूखा है, तो पंडितो से बताए देबा झूठिन के। पंडितवा सही सही बताए है। को ना बताए थे यार, हम जानते ही ना ओकर। जब तो सरे ने के चोरिया करत रहे, तब तो मुर्गा दारू खात रहे। हाँ, उसी रहवास ना लागत है। हाँ। मारा था फालतू है। बैठे रहे से शांति मार। हमें भूख लगी है। ये हमार चप्पलवा खाबे? ना, हम ना खाब। बतावा, हुआँ जंगल के किनारे बैठा रहा, तोका हम खाना खाए दी, खाए ले भैया दुई रोटी, पानी पी लिया। अब इतने बड़े जंगले में चला आया है, या खाई दिया तही अब, चाहे खाया और चाहे जी, भैया पनिया धई दे। चलो। हाँ, जा। हाँ, जा तो ये। मारता है। रहाइस ना लागत है तोरे? भूख लागा है हमरे यहाँ। एक चप्पल से मोड़ है, तीन चार चप्पल तोका खींच के। एका सरेन मना कीन सार जिन लइया बा, जिन लइया बा, हियाँ जिन खा। हम खाना ना खाबे। बेचारे रखेन का करिए, खाबो ना करे। ऐसे बैठा रहा ना, मर जाबे, दिमाग ना खराब करे। ये सारे लइया, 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 लइया रख के चला गए। चल रे सारन के। अब हम जाते हैं और अंदर जंगल में चला जा। अब हम ना जाब। ना जाबा तो ये चप्पलन चप्पलन मारबो कर। शाम हो गया है और जंगल है। हाँ। और चला कौनो बड़वार पेड़ देख के चढ़ के बैठा जाए। हाँ। नहीं जंगली जानवर घूमत हैं, तोका चबाए लेंगे, हम चबाए लेंगे। अब तो फंसाइन दिया, का करी अब हम? अब जान ला खोपड़ी जिन सरकावा और रात के बोला जिन भूतो परेत आवत है। चला ठीक है, हम चल जाब। चला पेड़ चढ़ के जावा जाए। आज एक रात के बाद आऊ। आ, ये खाना उना ही छोड़ा। हाँ, ये खाना खाबे। धइके चला गए हैं ललछुआवे बरे। हाँ। चला। चला चढ़ा सारा ना है बिगवा के खाई ले ही। तब तो सारे मुर्गा चबाने हैं, बकरा चबाने हैं। खाए ना, ये पुछाई ना जान उन कहीं चढ़ी हमें पे। एक दिन ना खाना तोरे तांवर आ जात क्या है? का करी अब हम? खाना नहीं के। चल सारे। चल सारे। अरे जान नहीं को तुम्हारा सामान। अच्छा, चला। हाँ? हाँ, गेम ढकेल दे, चला। चल साले। चल साले। हाँ? मलवा कहाँ बाँटी जाए? अरे चला अगवा बाँटा जाए, यही गाँव किनारे तू कहत हम माल बाँटे के। अरे बाँट लेते सही है रहा। नाही यार, चला बीच में बाँटा जाए। सरदार ऊ का रखा है? कहाँ? वाह। चला यार, एक खाई जाए। चुप रहा यार, जहर माहुर मिला के रखे होंगे हमरे तोहरी ना सातिर बदमाश कौनो। अरे यार, कुछ ना मिला है। चुप रहा यार, ना है, हमारा तो माल लूट लेंगे कि। चला ठीक है। और का? देखा यहीं कतो हुइहैं सारे। देखा यार, कतो हाँ। ध्यान से देखा, बड़ा जंगल है और सतर्क रहा। ठीक है। है कौनो चीज लीन होए मार दें। तैनात है। हाँ। दिखाता ही नहीं कतहूँ। ए यार, वो चप्पल दिखाता है यार। हाँ, हाँ, देख तो, देख तो। ए यार, चढ़ा है वो। कहाँ? या, या, या। मार सारे, मार, उतर। उतर सारे। उतर। उतर। उतरा था भैया, चिल्ला जिन यार। के आया उतर। सब है? कहाँ बात हो? उतरा था, उतरा, उतरा, उतरा। एकवा कहाँ बा, एकवा? एकवा यहीं कहूँ होए, हम ना जानी। झूठ बोल बे, उतर ते। तो कहे हम देखत हैं। देखा यार, कहाँ बाटे? हे यार, ये चप्पल और है। हाँ यार। देखा, ये तो कोने अंदर चढ़त ना है, हाँ? यार, देखात तो ना है, तो को देखाता है। या, बाइक मिले, या, पति तरह लुका। उतर, उतर। हाँ, उतरत है, उतरत है, बदमाश, बाबू साहब। उतर। उतरत है, महाराज जी, महाराज जी, उतर, पहले उतर। उतरत है, उतरत है, महाराज जी। उतरा, उतरा। हाँ, उतरा, उतरा भाई महाराज जी। हाँ, हाँ। महाराज जी भैया। हाँ। तू एक देखत रहा, हाँ, मैं भाग गया था। उतर, उतर। हाँ, हाँ, काहे उतरते, उतरते, उतर। उतरते, उतरते, काहे उतरते, काहे उतरते? जिन मारा साहब। ई के रखे है? हम ना रखे साहब। साहब, झूठ बोल रहे। हम ना रखे साहब। मार दी। झूठ बोल रहे। हम ना रखे साहब। हम ना रखे साहब। हम ना रखे साहब। का मिला है? हम साहब, हम कुछ ना मिलाए साहब। हम कुछ ना जाने साहब, हम कुछ ना मिलाए साहब। सरदार। हाँ? ले, ले, हमारी हथियो पकड़, उ औजरवा पकड़ा और मरवा पकड़ा। पूछ ऐसे सारे, पूछ। का, के मिलाए जहर? के मिलाए? हम ना मिलाए। तैं मिलाए। हम ना मिलाए भैया। तैं मिलाए। खा एक, पहले तो खा। हम ना मिलाए। पहले खा एक। हम ना खाबा, हम ना मिलाए। हम ना मिलाए भैया। उठ, के मिलाए? बताओ कौन? झूठ। झूठ बोल बे। हम ना मिलाए साहब। साहब, हम ना मिलाए साहब। हम ना मिलाए साहब। साहब, हम ना मिलाए। साहब, हम ना मिलाए। खड़ा हो। बताओ। बताओ, क्या मिला? हम ना मिलाए। अच्छा साहब, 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 बताओ। शुक्र साहब, हम खा लेते साहब। हम खा लेते साहब। खा लेते, खा लेते साहब। ए साहब, खा लेते, खा लेते साहब। एमा कुछ ना मिला बा साहब। हम खा लेते साहब। हम ना खाबा। हम खा लेते साहब। हम खा लेते साहब। हम ना खाबा। हम खा लेते साहब। ले साहब। जल्दी खा। हाँ साहब, खाते साहब। ले साहब। खा। वो। भाग, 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 भाग। जाने हो, हमका लागत है जहर वहर ना मिला है। हाँ, हाँ, हाँ। जाने? ठीक है। चला खाई लेवा जाए, दुई पीस बचा है, छाना जाए। चला, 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 चला। तू खोला। नहीं, तू खोला पहले। तू सरदार से खोलोगे? अरे खोला। खोला। खोला दे, खोला दे। खाई लेवा जाए, तब माल बांटा जाए। ठीक है। हमको भगाइन दी नहीं। ठीक है सरदार। मेरे प्रिय दर्शकों, ऊपर वाले को जो भी हर सांस में सुमिरन करता रहता है, वो कभी भूखा नहीं सोता है, क्योंकि ऊपर वाला आता है और खाना भी खिलाता है, और जो नहीं खाता है, उसको मार मार कर खिलाता है। मेरे प्रिय दर्शकों, टाइगर कॉमेडी गुरु की तरफ से आप सभी को सादर प्रणाम। मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए और हाँ, बेल आइकन दबाना मत भूलिए। लाइक, कमेंट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। प्लीज़ अपने छोटे भाई को सपोर्ट कीजिए। टाइगर कॉमेडी गुरु की तरफ से सादर प्रणाम।